बाटे, इनका हम हेरत ही। ए बुआ। हाँ भैया। तोका हम केतना देरी से हेरत ही, जान ला, हम हेरत हेरत सबेरे से एकदम जान ला पगलाई गया ही। तोहार पता ही ना रहत, कब में तू खेतवा में भाग गया हो, तू कब में घरे रहत हो। अरे, अब जानत हिया तोहरे घरे हम वैसे ना जाई, जानत हिया तोहरे माई के, उनका बहुत डेराई थी तोहरे माई के। बहुत बरबरात है। डेरात है हमरे माई से। अरे, उनका पूरा दुनिया डेराए, हमार तो बातें छोड़ दे। अब जानते नहीं यहाँ, तोका सब पता है कि ना हमारे उनके बारे में? केकरे बारे में? अरे, वो जौन तोहार बहनिया है कहीं छोटकई। हम तो नहीं जाने कुछ। वो हमका चाहत है। तो तू दू जने जाना, हमसे का बतावत है, का करी हम ओमे? हमहू ओका चाहित है। तो का करी ओका हम? काम उम बनबू कि ना, केथा बरे बुआ बनी है। आ तो बुआ बनी है तो तोका काम बनावे बरे भाग चला है, बतावे। सेट करवाओ बुआ, जानती है, मजाक ना करता ही, सही सही ना जान ले, फिर बहुत अनर्थ हो जाएगा, जान ले। अब जान ले अब। ओका तू दू जने जाना, हम नहीं जाने। फोन में बतलात ही सब केहू बस खाली, अबे तक जान ले कि अबे केहू जानत ना है, लेकिन अब हम बियाह करे चाहत ही, सीधे बात ये है। उनका तू वो बियाह करे चाहता त अपने हम उनसे कहे कहीं, हम कहे उसे तो कहे कि मेरे नहीं बड़की दीदी से कहा है, जौन अटे उनसे कहा वो हमार, मतलब कि उनके वो कह देंगे तो हम मान लेबे। सेट करवा दिया, जान ले अब तोहरे ऊपर है सब। हमरे ऊपर का है, अब पापा अम्मी खुद जाने। अरे बे नहीं, दू जने तो बीचे के रास्ते हैं ना, तो का हटवा दी उनका? ये का हटवा देबे? नहीं, तोहरे बापे महतारी के। हमरे बापे महतारी से हो, तोहरे बाप महतारी से हो हमारे। हमार बाप तो फिर कह दे, हमरे रास्ते में बाधा न बने बस। और नहीं जान ले कि अब की हम ठंडी पारो न होबिहो, तोका बता देते हैं। अगर या तो मरिन जाब, या तो मारिन जाब फिर। काहे का? अगर हमारे ना भई, तो हम केहू के न देब। तोका एक चीज के बता देते ही। हम ई बात तुहिन के बतावत ही, काहे से तुहिन हमका मयात हू, हम तोका मयाइत है, उनका मयाइत है, बस। बाकी उनका तोहरे महतारी बाप से ना मतलब है, वो तो लखा ताक ना होए। अच्छा। हम रास्ता कांटा वही है ना, फिर रास्ता कांटा है ना। ना जान ला, हम उनका हटवा न दीन तो कहू। नहीं। या तो फिर हमार बियाह करवावा तू बस। करवा दे बुआ। उनसे नहीं कहा का? कैसे? कि चला तू पूछा अपने बहनी दीदी से, वो तो ना कहीं एको आखर कि हाँ हम बोले थे मंगल से। अरे वो तो भगाऊ तैयार ही है, लेकिन हम भगाऊ के ना लग जाब, सीधी बात यह है, हम तोके बता देते हैं। हाँ। वो तो कहा दिया कि घरे वाले मनिहे ना। चली तो आज उनका हम बताई, जौन चुप्पौले बात होती है, बताई ना घरे को आखर। तो तू ऐसे हमारा सपोर्ट करबू, उल्टा जाके भी उनका बिगड़बो करबू। नाही, तब तो अब हमका कहता बात बनाओ, अब हम बहन ये तो बता ना सकी हमसे। अरे तब वो डेरात है, अब छोटवारे बड़वारे का अदब करत है, इवन वो हमसे खुदिन कहीं, कहीं दीदी हमरे आए बाटी, उन्हें जौन आटे बतला। अब तुहिन चाहबू तो सब होई जाए, और तुहिन न चाहबू तो कुछ न होए। तुहिन अपने पापा के जाए के बगियो में रहत हन, तनिक घोंटा न मान जाए के जान, कह दिया कमात उमात है अच्छा, जानत यहाँ बहरे रहबो करी थी, जल्दी हम आइत ना आए। पैसा कौड़ी जान ले हमरे एकदम हजो हज है। उनका जान ले कि आज जइहें तो उनका रुपये पे सोवाऊ। रुपये पे रहिए का जान ले। उनका भुईं न उतरे देब। और का तुझे बताई? का करत है तू? हे। अब कौने भरोसे, अब कहे के तो बहुत मुँह बाटे, कह देबे, कुछ करत उरत है। अरे, हम हुआँ बम्बई के बहुत बड़ा डीलर ही, माल सप्लाई करवाई थी, एक जगह कुर्सी पे बैठे रही थी, फोन से बात करी थे। हाँ। बाकी खाली मोबाइल से पूरा काम हमारे हो गया है, हम फोन से बात करत रही थी, एक सामान हुआ, हुआ। तनख्वाह तो इतनी आई जात, इतनी आई जात, विश्वास कहत ही कि हम ले ना आए पाई। जैसे कि आवत होत रहा, तैसे थोड़, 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 थोड़ पठाई दी पैसा। घरे जाए के देखा, हमरे जहाँ देखबू तहाँ रुपये बहाव होए। अगर मान ले तू, विश्वास मान ले, हम कहत ही अगर तू एक दाम बियाह अंगूठी बनवा दे, फिर उन्हें का, अबे तो जानी मैं आत है तो। अरे अंगूठी ना, उनके बिना हम सोने गोड़हारा बनवा दे। तू एमा का हमका तू हल्के में ले दिए। बाद पता लाग, कुछ ना बनवाया, कुछ ना करे धरे, कहबे तोहरे या सब कहे, तैसे बहुत कहत है। तो का, तोका हमरे ऊपर विश्वास ना आया है? आई हैं, तो आई हैं तोहरा या झूठे कह दे हैं, कुछ बनवाते चनवाते ना है। आज तू हमसे विश्वास तोड़ दे यार, मान ले तोहार बाप महतारी तोड़े, हम तो कहे एक ही तुहिन माँ बउआ हू, नेक सूख जौन अटे, तो तुहूँ ऐसे ऐसे कहा थी कि बतावा, हम तो कहे तनिक सपोर्ट करबू। सपोर्ट करत तो हइये है भइये, उ बात ना है, लेकिन बतावत है नहीं, अम्मी बाबू तो कहीं बस हमें तुहिन पहले भरू हू। हम बहुत बोली जाबे। एक बार, आखिरी बार बताइ देत ही। अगर वो हमार न भई, तो न केहू को होइ देब। हाँ। या तो हम मरिन जाब, या तो उनका हम मारिन जाब। देखा, बता देत ही, उनहू ठान लेहे हैं, बियाह करिहें तो हमहिन से करिहें। ना तो कतौ बियाह न करिहें। ना अपने बाप महतारी कह दू, जितना जोर लगावे के लगा दीहें। अच्छा। जहाँ वो बियाहवा लहावत है उनके ना, उनके पूरा खानदानवा हम खरीद लेब। पूरी खानदानवा। करा, बेइज्जती हो जौन काम। हाँ, तो वह चीज अब हमारे दू जने के बस पसंद ही पसंद है। आज बचपने से चला आवत ही, जानती है, जान ले 1.5-2 साल के रहे दोनों जने। अब बस हमारे दोनों प्रेम है, यार, तो बताओ, जानती है। चला ठीक है, फिर बताबू कि नहीं? चला बताउबे। चला, चला ठीक है फिर। ये खेते में मिलबो करे हुआ, हम घरे ओरे आवे ना, तोहरे अम्मी बहुत गुस्सा थी भैया, कहीं ये कानिका करे आवत है रोज रोज हियाँ, हम जाब। ये खेते में भी आना, मटर उटर तोरे का आया। तो उनका लिए चली आऊ, अगर हम यहीं तोहरे सामने पूछा देब, सब सच्चाई सामने न ला दें तो बताओ। हाँ। देख ले। ठीक है बुआ, देख ले, तोहरे ऊपर आए, हम जाते ही हैं। ठीक है। अब जैसन तू चाहबू वैसन होए, अगर तू चाह लेबू तो पकड़ा देबू आए। ओकरे बाद हम फूफो से बात करबै। उनहू कुछ सोर्स लगइहैं, काहे कि उनके सढ़ुआइन नहीं अटे, वो कई जान कहाँ मानिन जाए। फूफो से बात कर लेबै। अब तू दोनों जने हाँ, उनके पटत भाई, हाँ, कह देइहैं दोनों जने तनिक लपिया जाबू ना, काम बन जाए। इनके पापा से हमरे कहबे तो जाई वो कहू दे, हमार कहा तो ना माने। वो जाते ही मैं जान तो हम हतरिया होती है का? हाँ, कहे रही झोला लेके आओ तो कुछ लाए ना बर्तन ना। भाग गया। हाँ, जा।